आज त सढ़ुआइन देख के हमार गिफ्टिया जौन हम दीथा, एकदम खुशे होइ जइहें, खुशे। आज उनके कुछ अगौती नाई कि वो कुछ कइ लिहे। हमरे खुशी के चक्कर में आज उनका दिमगवा एकदम फिरियाए रही, फिरियाए। उ सुंदर गिफ्ट लाह सढ़ुआइन कत्ती कि आज त चौन्हियाए जइहें। हाँ। देखी, लेकिन सढ़ुआइन त कहूँ नजरे नाई आवत ही अंते वंते। रुक जा, बलाइत है। सढ़ुआइन हो, ए सढ़ुआइन, निकरा दादा, घर में घुसरी रहत हू। हमेशा जब देखो कामे कामे पीछे लाग रहत हू। ई नाई कि मोटकी क दइ दी काम काज करे, अपना हमेशा फ्री रही हमरे खाती। है देखा तुहे कत्ती का लाए हई। सढ़ुआइन, ए दौरी आओ। आइत है जीजा, कहूँ जायो ना हमार गिफ्टवा लइके। हम देखब हमार गिफ्टवा कैसन ला है जीजा। रुक जा जीजा, आइत है, ये सानी चलावत रहन। ए जीजा, ई त बड़ा सुंदर बा जीजा, लेकिन ई केका कत्ती लाए हो जीजा लहंगवा? आ जीजा, एकर रंगो बड़ा सुंदर लागत है। आ जीजा, केका कत्ती लाए हो जीजा? केका कत्ती लाइब सढ़ुआइन? मोटकी त यह उमर मा पहिन ना सके लहंगा, आ पहिनी त जैसे ढुअल लागी, ढुअल। त ओका कत्ती नाई लाए हई, तुही कत्ती लाए हई सढ़ुआइन, तुही कत्ती। ई जौन रानी कलरवा ना, तहरे ऊपरा बहुत जची, बहुत, बहुत सुंदर लागी। इही नाते सोचेन कि चली लई चली, होली आवत है, हमरे एक्कै ठो साली ही, त कुछ त गिफ्ट कइ दी। लेकिन जीजा, हमें तो वाटरप्रूफ लहंगा चाही, होलिया में पहिने खाती, कुल भीग जात है जीजा, ऊपरा से नीचवा। यही नाते सोची था कि वाटरप्रूफ लहंगा अबकी लई लेबे। हे जीजा, वाटरप्रूफ लहंगा खरीद दे हम खाती। ई लहंगा हमें नीको नहीं लागत है जीजा ओतना। ई तो हम कलरवो नहीं हमरे समझ में आवत है जीजा। हम खरीद दे ना जीजा वाटरप्रूफ लहंगा। हे जीजा, लाई दियो। अरे ए सढ़ुआइन, तहरे ऊपरा ना ई रानी कलर वाला लहंगवा बहुत सुंदर लागी। आ वाटरप्रूफ लहंगा में कुछु नाई हुअत है। हाँ, उहा भीज जात है। कहूँ ई थोड़ी ना है कि उ लहंगवा भीजबे ना करी। आ रहाई द्या, ई कुल में अब ना परो वरो। जौन लाए हन, उहा पहिना, बड़ा तहरे ऊपर गजब लागी, गजब एकदम सढ़ुआइन। आ हाँ, मोटकी का ना बतायो, हथिनंदनवा के, ना उहो शुरू होइ जाई। कही हमहू कत्ती खरीदा, त बनवारी के अतना रुपया नाई है। ठीक है, सढ़ुआइन? का बात बतकही होत है साली और जीजा में, आ? जौन हमें नाई बतावत है तहरे सब। चुप्पा चुप्पा ला बतवाए हो दूनो जने आपस में, हाँ, हाँ। ई का हुआ हुआ बनवारी? आ? साड़ी धोती हुआ कि का हुआ है? हे, ई त लहंगा हुआ, लहंगा। हम कत्ती लाए हो। हे बनवारी, हमसे तो बहुत प्यार मोहब्बत करेला नहीं। जाना था कि होलिया आवत है, तो हम कत्ती लहंगा खरीद लाओ। बड़ा नीक करे हुए हमार बनवारी, अब बहुत मोहालिन, हाँ। बहुत नीक बाटिन हमार बनवारी, जाने पर्वतिया। ई ल्यो, जौन सोचत रहन कि ना हुए, उहै होइ गए। अब हम का करी? हम तो बुरी तरीके से फंस गए, बनवारी बुरी तरीके से फंस गए। अब का होई? अब बता, ई हथिनंदनवा बवाल कइ दी, बवाल, जा सुनी कि सढ़ुआइन खत्ती लाए हन तब। दीदी, ई लहंगवा जीजा हमरे खत्ती ला है। सुंदर है ना दीदी, लेकिन हमरे नीक नाई लागत है। हम सोचत रहन कि वाटरप्रूफ लहंगा लई दी है जीजा, लेकिन जीजा तो कहत है कि रुपया पैसा में नाई है दीदी। हमार शौकवा कुल अधूरे रह जाए दीदी, हमार कुल अधूरे रह जाए दीदी शौकवा। का रे रे बनवरिया, ते एका कत्ती ले आए पर्वतिया कत्ती लहंगा चुनरी साड़ी, अउ हमा कत्ती नाई लाए? बताओ, पहले मेहरारू लावा जात है साड़ी कपड़ा धोती लहंगा कि पहले साली लावा जात है? तहार ई दूसरा बियर हुए, तू हमरे बहिनिया का फुसलावत पलझावत हो जौन, जानो कि नाई, अब बहुत बुरा होइ जाई, जा कुछ सुनेन हम तो। तार हरकत बहुत है खराब, एकदम से तू होइ गया हो। तार बुढ़ौती में कहत नहीं है मनई कि दिमाग उड़ जात है, त उहे तार हाल होइ गा है, ठीक है? एक बात तू सुन ले बनवारी कान खोल के, ठीक है? जौन तू कांड करबो, कुल के खबर हमरे तक आई, त बहुत बुरा होइ जाई, बहुत बुरा। नहीं तो कुछ भी अगर लाओ, त दुई ठू लावा करो, तब तो हम सहमत हई, नहीं तो हम नहीं सहमत हई। जाने कि नहीं? जा एका वापस कई के आओ, वापस कई के आओ एका। लागत है कुछ हमही का पट्टा पढ़ावे के परी अनहरन का, नाई त आज त अब्बे हमार इज्जत ई मोटकी बनाई दी। कौनो त बहाना खोजे के परी। सोच बनवारी, सोच। अरे या मटकी, ई लहंगवा ना तोहरे खत्ती लाए हई। उ त हम मजाक करत रहेन सढ़ुआइन से कि तुहे खत्ती लाए हन। ई तोरे ऊपरा बहुत नीक लागी मटकी, एकदम से त ऐश्वर्या राय लगबे, ऐश्वर्या राय, बहुत गजब लगबे। त एका पहिने, ठीक है, ई तोरे ही खत्ती हुए। बनवारी एका खाली अपने जान कत्ती लाइन, जान। जाने कि नाई मोटकी, गुस्सा ना पहिले, पहिले जब सोच समझ लिया कर, तब बोला कर। सही झिनकुआ बप्पा, हम्मे खत्ती लाए हो? हाँ मोटकी, तोहरे ही खत्ती लाए हई। ले जा, रख ले, एका पहिर लिहे, ठीक है? तोहरे ऊपरा बहुत सुंदर लागी। रहे दे सढ़ुआइन का वैसे, ये पहिरे लुगा साड़ी लपेट के घूमे जिंदगी भर। अरे, ई तो बहुत सुंदर है झिनकुआ बापा। हे दादा, ई तो सितारा मोती लागे है। हे झिनकुआ बापा, हम बहुत खुश हई, तू हम खत्ती लहंगा लाए हो, हम पहिने खत्ती लाए हो लहंगा, हम बहुत खुश हई, बहुत, बहुत खुश हई। हाँ मटकी, तोहरे खत्ती हुआ है, जानी था कि सुंदर लागत है, सुंदर लागत है, ई नाते तो लइके आए है, ई तोका खत्ती, ले पहिर ले, ले जा। आ पहिन के हाथी नंदन बन जाए, तब बहुत सुंदर लागी कि एक हाथी ने पहना लहंगा, इहो सुनव नीक लागत है, तब देखऊ में नीक लागी। जा, ले जा, पहिन लिहे। ठीक है झिनकुआ बापा, लेकिन परबतिया कत्ती कुछ ले लिए होते हो, आ जब लेते रहे हो इतना सुंदर, तब दुई ठो ले लिए होते हो, काहे एक्के ठो लिहे हो? का रे परबतिया, तोका नाई नीक लागत रहा अइसन का लहंगवा? बताओ, अगर नीक लागत हुआ, सुंदर लागत हुआ, त एक ठो और कह दिला आवे तका कत्ती। तका कत्ती ना हुआ तो जौन हऊ संतरहवा कलरवा हुआ था, वका वाला मंगाई दी। का हो? बताओ परबतिया। अरे दुखी ना हुआ बच्चा, बतौतिउ नहीं। दीदी, जीजा कहत है कि पैसा में नाई है हमरे खातिर, हमें कत्ती वाटरप्रूफ लहंगा नाई खरीदी है कहत है। हमें एको लहंगा नाई चाही दीदी, हम एक ठो नेटा पे सर्च करे हन वाटरप्रूफ लहंगा, उहे लहंगवा हमें चाही दीदी, हमरा बहुत नीक लागत है उ लहंगवा दीदी, उहे कही था जीजा से खरीद दियो, लेकिन जीजा कहत है कि रुपया में नाई है हमारी दीदी, हमरा बड़ा दुख हुआ था हमारी दीदी, का करी हम दीदी? या बनवारी, जैसा हमा कत्ती एक ठो नीक मूक सुंदर लहंगा ले आए हो दादा, वैसे हमरा परबतिया कत्ती ले आए एक ठो वाटरप्रूफ हवा खरीद दे, जौन कहत ही उहे खरीद दे दादा। हमरे परबतिया के दुखी ना करो हमार बनवारी, ना करो दुखी। या मोटका, जैसा कि हमरे पैसा कौड़ी अब बचा नाई है, रह नाई गा है, तू ही खातिर ले आए है 10,000 के लहंगा। अब हम नाई पैसा कौड़ी है हमरे लगे कि हम खर्च कर सकी, ठीक है? त अपन अपन जबान सिकुड़ के बैठी रहो सब है। हम कहत रहे झिनकुआ बापा कि लाए हो हमहू कत्ती त परबतिया कत्ती ले आए होते हो, ओकरहू नीक लागत, बेचारी कुहू क शौक शौक हुअत है। ठीक है मोटका, ले त आइब, लेकिन हमार एक ठो शरत है, शरत। हमार सढ़ुआइन कौनो गाना सुनावे, तब्बे हम जाब, हमार दिल खुश करे, हमार मन खुश करे, तब्बे हम घुसकब यहाँ से कहूँ कुछ लावे, ठीक है? कहि दियो कि हम अच्छा एकदम मनप्रीत गाना सुनावे कौनो, बहुत दिन होइगा गाना नाई सुनाई हमें। हाँ, हाँ जीजा, काहे नाई? ए जीजा, ले ले अइहा वाटरप्रूफ लहंगा, ए जीजा। रंगवा में भीगी ना शरीरिया हो तनी लावा। अपनी साली के श्रद्धा पुआवा हो तनी लावा। अहे, तनी एटीएम के पैसा घुमावा हो तनी लावा। ए जीजा, लावा ना। ले ले अइहा वाटरप्रूफ लहंगा, ए जीजा, रंगवा में भीगी ना शरीरिया हो, तनी लावा। अहे, तनी एटीएम के पैसा घुमावा हो, तनी लावा। ए जीजा, लहंगवा लावा ना। अरे हाँ, हाँ, सढ़ुआइन, काहे नाई, काहे नाई खरीद देब, चलो। त ठीक है भैया बाबू लोग, हमरे सब तो चलन अब लहंगा खरीदे। दोस्तों, वीडियो पसंद आया हो तो लाइक कीजिए, सब्सक्राइब कीजिए और ज्यादा से ज्यादा लोगों को शेयर कीजिए और देखते रहिए खुशबू कार्टून 123। धन्यवाद दोस्तों।